हे राम। ए दुलहिन, ए दुलहिन, ए दुलहिनिया। ए दुलहिनिया! हमरे बाबू एकदम मार दिमाग खराब कइ दिहे हैं। सुनत ना है का रे? देखी हमरे बाबू का बुलावत हन, हरदम चिल्लात रहत हन कई। पानी ले आओ, अरे राम हो। का हो बाबू, का है के का हरदम हरदम चिल्लात हया? कुछ बतइबे का है? दुलहिन, काहे केतना रोबात हऊ? काहे ना रोबाई, काहे ना रोबाई, वहीं तो घरे काम पड़ा बाटे। एक लोटा पनिये तो मांगे रहे है दुलहिन। कुल काम परा बाटे, इनका पनिये पनिये पर, हम पानी वानी न देब, जा, हम जात हई। का भौजी, केकर रोबान हो तू इतना? अरे उहे बुढ़वा जवन बाटे, उहे बुढ़वा हग मूत के गन्हवाए हन, फिर पानी मांगत हन। रुक भौजी रुक, बुढ़ौती में ना दादा सटक गबा दिमाग, हम समझाई के आवत हई। जा उहीं समझावा, जा। अरे माई हो, अरे राम हो, पता नाहीं ठंडी पार होई कि हमहिन पार होई अब। अरे राम हो। का हो दादा, किस बड़ा गरमान है तू? अरे बेटवा, दुलहिनिया से पानी मांगे रहे, दुलहिनिया ना देहेस, तोही ले आए के दई देते हैं बेटवा। चुप रहता राजू दादा, हरदम पानी पानी मांगत रहता, मूत के पूरा घर गन्हवा है तू, हरदम पानी पानी करे रहबा। अब तो कहबई करबा बेटवा, मूत के घर गन्हवाए है। अब समोसवा न खाब्या। पेंशनिया हमारे आवत बा बाह्यो। लागत बा बाबू कंटीन पकड़ लेब का? अब लिहा सराऊ पैसा, अब जमीनियो से बेदखल कई देब सारेओ। हम निकल नहीं, ऐसे हमरो पे लाइए होई। चला जाए सराऊ, ना दिए गणियों सोटवा डार देब। मोबाइल हमार कहाँ बा? अच्छा, मिल गए, मिल गए, मिल गए। अब बड़के बेटवा के लगा फोन लगाई। हेलो। बाबू नमस्ते। खुश रहा बेटवा। और बाटा भले? हाँ बाबू, हम भले हैं, तू भले है? का भले है, जब उहे चला जाब तबे अउबे। बाबू, हम बिहान गाड़ी पकड़े। ठीक बा बच्चा, आवा तब तोहसे सारी बात बताई। ठीक है बाबू, ठीक। ठीक बा। कब से फोन मिलावत ही, फोनवन न उठावत हन, पता नहीं कितना दूर पैदल जाई हमरे घर वाले। भैया नमस्ते। नमस्ते। का हो, क्या? गड़िया बिगड़िया भैया। हम चालू करी? चालू करा। रुको, हेला बैग पकड़ तो। यार, ट्रेन लेट रहा भाई, का बताई अब। चल, रुका, चालू करे। हो यार, ठीक बा, ना है दोनों जने पैदल चल। बैठा, बैठा, चालू हो गई। चली? चली हो? हाँ, ये चला। और सब खेत ओत भर उठा तोहार? हाँ भैया, खेत ओत भर उठा। चला ठीक बा, हमहू आई यार, थोड़ा इन्वर्टर हमरे घरे में। हाँ, ठीक। भैया, तू पैदल लग जा, हैं? ए मालकिन, मालकिन, ए मालकिन। का पाड़वा अस नरियात हया? बुलावत रहे, पियास लाग बा, एक लोटा पानी लेव तू। पानी मंगबा ना, गटइया पकड़ के दबाई देब ना, निकुर आबा। पानी के नाव लिहा जिन, वैसे कथरी गोनरी मूत के गन्हवाई देहे है। चुपचाप मार बता देत है, सुता रहा है अब। अरे, सब कहाँ चला गए? मलकिन, अरे, छतवा पर नाहीं, कहाँ चला गए सब घरों भी, हम जान ना पावत ही। देखी यार ये। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। हाँ? अरे बेटो, आइ गया। हाँ बाबू, आइ गए हम। अरे, अब हमरे जान में जान ही आइ गए। अरे बेटवा, का बच्चे, बड़ा दुबरा गया। अरे भैया, एक लोटा पानी कौनो ना देत है। अरे बेटवा, अरे बेटवा, अरे बेटवा। रोवा जिन बाबू, अब आई हम बताई सबके। तू आइ गया, नहीं कौनो खाना दे, न पानी दे, ई दुबराइ गए बेटवा। बाबू रोवा जिन, हम सबका सुधार देब, तू टेंशन जिन ले, सोवा। बस बेटवा, तो बाबू कैसे रोज के नौटंकी है? हम पा तोहार पानी पिया है, हाँ? बाबू मरत हन खाए बिना, पानी बिना। बाबू पानी दाना ना पूछत हऊ, हमें तू पानी पूछत हऊ। बतावा, तू हमरे बाबू के सेवा ना करतू, हमरे माई के सेवा ना करतू, तू का करतू, ओका लाई हम? बताइबू हम्मे? का भैया, कब आ गया तू? का माई? अरे सुख में साथ दुहू, अब दुख में साथ न देबू, कब साथ देबू? काहे बहुत रोबान है यार? देखा बाबू के देखा, झुरा के एकदम लवाही होइ गए। अब तोहरे सब ख्याल ना बा बाबू के। तोहे तबाल लायक बेटवा है यार, अब तो सरवा एकदम नालायक निकल के बा। तू टेंशन जिन ला बाबू, अब आ जाई ना। अरे भैया, सब काम विश्वास ही ना होत बा, कौनो दाना पानी ना देत है टाइम पे, तब तो ऐसे होई दहिया हमार। सोवा, तू टेंशन जिन ला। हाँ। सबका सुधार देब बाबू, आ जाई ना। तोरे सबके दिमाग खराब है घरो भरे के, तोहरो अम्मा और तोहरो मलकिन, दोनों जन एकदम पगला चुका है। चला आवा, तोरे सबको समझाई हम। तोहरे सबके दिमाग खराब होइ बा। अबहिन बाबू के नाव पूरा खेत बाटे, पूरा घर बाटे। अब केहू लिख देंगे त का करबू तू? नाई, बात सही बेटवा, सही बात है, एकदम सही बात है। सही कहत हऊ अम्मा, बहिन। बाबू के नाव खेतौनी आवत बा, पिलसिन आवत बा, उन्हीं के नाव कुल बाटे। हाँ, तो जाके अब दुनों जने सेवा करा बाबू को। जन केहू लिख दे तू हो। ये मऊ देखी तो।